का बताई, अब एक्को समझ में आवत नाय है। ई जौन 2025 आवा सार, ई हमरे जीव के घात बन गवा है। हमरे कुछ समझ में आवत नाय है, हम का करी। कौनो साथियो बराती नाय बनत है, जौन कुछ बतावे हमें। का बताई, भगवाने पार लगइहैं। तो ससुर भिया से हम और गहन कचाए। दवाई मारेन लेकिन घास एक नाई गवा, और लागत है अब कि हमार बैठौरी जाई पिछड़। चलित है अब संझा के अइबे वही लागे, घाम होइ गया है ज्यादा। फेकुआ सार अकेले यहाँ का बैठा है हो बगिया में। चली देखी तो ये कुछ टेंशन में लागत है। का रे फेकुआ, ते का हमेशा टेंशनियान रहत? तोर दुख कुछ हमसे देख नाई जात है। तो हमार दुख देखियो नाई पेबे बाबू, हम तोका का बताई। बताओ का भवा? का कही, कुछ कही नाई जात है बस। अरे ते बता दो तोका का भवा, हमेशा जब देखो तब टेंशनियाने रहत। का बताई तोका भैया, एक ठो रही माल हमरे, हाँ? हाँ। वो हो गई लगनिया में, यहाँ बियाह शादी हो गए, चली गए, हम अकेले हो गए, का बताई, कही नाई जात। अब हम सोचे से कैसे वैसे हम मिली, बड़ा दिन हो गए, बस मिले नाई मिला। अबे, तो और मिले मिले करे। अरे गई तो गई, या गई 75 ही है। वो मलवा याद आती है, वो मलवा याद आती है। हाँ? ससुर ते हमार दुख बाटे, एक मजा ले आई थे ना बैठ के हमरे बगलिया, हैं? तब का करी बताओ? तो ससुर कौनो जुगाड़ से कौनो उपाय बताओ, जो से हम मिल पाई तो यहाँ मजा लिए बाज हमार वैसे गांड फाटा जाता है। मेरे पास एक जुगाड़ है। अरे तो बताओ, देर काहे करे भैया, बताओ कौन जुगाड़ है, बताए दे भैया, बताए दे बाबू। अरे तू तो भिखारी लागत रे एकदम। तू तो भिखारी लागत रे। तब जम गए, तब चल, चल। आज तूने, तूने रखी वो संग मेरे, क्या दिल पे चलाए छुरिया, ना दिल पे चलाए छुरिया। तूने रखी वो संग मेरे, कि दिल पे चलाई छुरिया, ना दिल पे चलाई छुरिया। बिगड़वा, हाँ? यही गौवा हुए? हाँ। हमें लागत है यही गौवा हुए। गौवा तो यही। चल, केहू तनी जानकारी कोनो लड़के वाले से कह लिया जाए। चलो। हाँ। बेवफा प्यार की राहों में मुझे क्यों छोड़ दिया, कितना नाजुक था मेरा दिल, इसे क्यों तोड़ दिया, कितना नाजुक। एक ठो लड़का देखात है, वही ला कुछ जानकारी ले लिया जाए। हाँ, चलो। ए भैया, ए। हाँ? तो एक ठो हमें पता बता देते भैया। पूछो। हम जो भैया, ये बता भैया, हाँ। जौन निहुरनपुर गौवा के एक ठो सपना बिटियावा रही, ओकर सदिया यही गौवा में भवा है। हाँ, हाँ। इतनी भैया, हम ओकर एड्रेसवा बताए दे दो भैया। देखो, ऐसे जाओ यह रस्तवा पकड़ के, हाँ? हाँ। और सीधे जाओ, अगर ऐसे मुड़ जाओ, हाँ। ऐसे जाओ, फिर सीधे चला जाओ, हाँ। फिर ऐसे मुड़ जाओ, फिर वैसे सीधे चला जाओ, अगवा फिर नीमे तक पेड़। Oh no! वहीं थोड़े सुहताई। अरे भैया, हम सुहताए ना आए हैं भैया। अच्छा, तब ना सुहताए, ठीक? हाँ, और बताओ। सीधे चला जाओ, फिर तुम्हें ऐसे घूमे पड़ी। हाँ। फिर सीधे चला जाओ, तब फिर ऐसे घूमे पड़ी, तब सीधे जाओ तो वही मिली। कौनो मुँह से सदिया कह रही सी का कि जौन बिलिया में घुसरत चली जात। अरे भैया, तो सीधे बताए दे भैया, फिर कैसे जाई? तो ऐसे सीधे चला जाओ। हाँ। तब सीधे फिर ऐसे घूम लियो, वहीं है ओकर घरा। अच्छा, ये बताओ, कोनो ओकरे घर के कलर वलर है? हाँ, हाँ, हरा है, हरा। हरा कलर? हाँ। ठीक। शीशे का था दिल मेरा है। ए भैया, ए! अरे हियाँ, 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 हियाँ। बिगड़वा? हाँ? लौंडा कुछ फिर गोहरावत है, देखा जाए का बात है। हाँ, चलो देखो। हाँ भैया, बताओ, का गोहरावत हो? या यहाँ कलरवा हुआ है। अरे यार, ई हरियर कलर नाई है यार, ई तो काला कलर तो है, हरियर कलर दिखात है ई, हैं? चल। शीशे का था दिल मेरा है, शीशे का था दिल मेरा, पत्थर का जमाना था, दिल टूट गया है, दिल टूट गया। अरे कजरा मोहब्बत वाला अखियों में ऐसा डाला, कजरे ने ले ली मेरी जान, हाय रे मैं तेरी कुर्बान। कजरे ने ले ली मेरी जान, हाय रे मैं तेरी अरे यार, आज कुर्बान। पहुँचबो करा जाए कि खाली चलबे करा जाए? अरे यार, तो लोडवा ऐसे तो बताई जाए, गली गली में जाए, फिर इसी से, इसी से, इसी से, तो अरे ऐसे तो चला जाता है। गली कब से चला जाता है? चलो आगे देखा जाओ। चलो। हाँ, कजरा। घर जला है मेरा, क्या बिगड़ा तेरा, तुझे तो नया यार मिल गया। हो मुबारक तुझे, तुझे तो तेरा प्यार मिल गया। मिलके, मिलके रकीबो संग तूने, ओ दिल पे चलाए छुरिया, ओ दिल पे चलाए छुरिया। अरे कौन भिखारी है यार, दुपहरिया में सोए नाहीं देत है। आ गया, आ गया दिल चुराने। का बात है बाबू, का बात है तोरे लोग के? अरे भीख मांगे कौन टाइम होत है, दुपहर में चला है मुँह उठाए के। जा, जाओ, संझा का आओ। अरे यार, तुमका हम भिखारी लागित है का यार? हैं? भीख मांगे वाले लागित है हम तुमका? हैं? नहीं राजा, मुनका चली हो, दुइ ठो खपड़ा लेके चला है तू पर देख के, इतना जवान हो, हट्टा कट्टा। अरे यार, तुमका दुइ ठो खपड़ा लागत है यार, 5000 रुपया जोड़ा मिलत है यार, ट्रेन इंस्टा वाले ट्रेन। अरे, ऐसे बढ़िया अगर उतरौला तू या तो मजदूरी करे तो 500 रुपया पहुंचो। अरे भैया, एकर दिल टूटा है, दिल। बात के समझत काहे ना हो? ये बताओ, ये दिल के इलाज होत है का? जो ना हो उठाए मुंह को चलाए हो? ए भैया, ए, सुनो तनी। वो जो मुझे छोड़कर तुम्हारे घर बसाने चली आई, वो जो मुझे छोड़कर तुम्हारे घर बसाने चली आई, वो कोई और नहीं, मेरी सपना की तुम्हारी लुगाई। हाँ, अबहीं हम जान पाए मेन बात, अब हम जान पाए, दुपहरिया में तो भीख मांगे ना, हम दारू ताड़े आए हैं। हाँ, सपना, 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 सपना करे आए हैं। सारा लोग एक से लड़ाई आए हो। सपना, मैं इश्क का बाजी हार गया। सपना, आशिक मार गया। सपना, सपना। मैं मटक्का करे आए हैं। हाँ? सपना। मटक्का करे आए हैं। हाजिर है मोहब्बत की सजा पाने को। कोई चप्पल से ना मारे मेरे दीवाने को। नहीं, मार, मार दो, हम नहीं जाब। मार दो, हम नहीं जाब। निकल जाओ, चलो जाओ। बहुत मारिस यार, एको समझ में नहीं आवत है, अब का किया जाए हमरे। बहुत मारिस ससुर। ऐसा दोस्तवा, अब उसे काम नहीं चली, एक जुगाड़ हमरे पास है। ठीक है? बताओ। अब आन्हर वाला कुछ करे के पड़ी। आन्हर वाला? हाँ, आओ। बैठ, हैं? बैठ। ऐसा है कि कहूँ कटोरा का जुगाड़ कर, कटोरा का। तो ठीक है, हम कटोरा लेके कटोरा का जुगाड़ लेके आओ, हमें तब तक एक्टिंग आपन सीखित है, ठीक है? ठीक। जा। ये भैया, देखो कटोरा तो मिल गया। मिल गए? एक काम कर, ए, हमार कटोरा भुइयां में रख दे, अपन कटोरा हाथों में ले रहो। आँख खोलो ना, केहू पता ना चले कि हमें एक्टिंग करे थे, ठीक है? हाँ, ठीक। हाँ। भूखे गरीब की यही दुआ है, औलाद वालो फूलो फलो, औलाद वालो फूलो फलो। बिगड़ुआ? हाँ? हंस रे बिगड़ुआ? हाँ। ऐसा है कि कोनो मिल जाते, दुइ चार मिला तो ठीक रहत, तनी जेबी खर्चा हो जात। औलाद वालो फूलो फलो, औलाद वालो फूलो फलो। ले सारन का अब्बे मारे नहीं, यहाँ आए के ई भिखारी के चल के देखी था। औलाद वालो, फूलो फलो, औलाद वालो। बिगड़वा, हाँ? कुछ सुन पाए थे? हाँ, हाँ, सुने। कुछ बाजा है? हाँ। हाँ, एकर मतलब कोनो दाता धर्मी आए हैं। चिल्हरवे हुए। चिल्हरवे हुए। औलाद वालो, फूलो फलो, औलाद वालो। ऐसा बिगड़वा, हाँ? कमाई चालू है। हाँ। ऐसे अगर आवा जावा करिहैं, हाँ, तो अच्छा खासा कमाई होइ जाई हमन के। हाँ, हाँ, हाँ। आँख खोले ना, कुछ जान ना पावे। औलाद वालो, फिर आए कौन? हाँ। ठीक है, कमाई होत है, परेशान ना हो। चालू है। मोहम्मद के शहर में, मोहम्मद के शहर में क्यों आके रो रहा है, मोहम्मद के शहर में। बिगड़वा? हाँ? फिर कौनो दाता धर्मी आवा? हाँ, हाँ, समझ। ये देख तो कितना चिल्ला रहे हो। क्यों आके रो रहा है मोहम्मद के शहर में? फेकुआ? हाँ? तो इनमें कुछ चिल्हरवे ना है। चिल्हरवे ना है? हाँ। तब कहाँ बाजत है रे? पता नहीं। बजाए देख, बजाए देखी। बाजत तो है। बाजत है, तब कहाँ गई रे चिल्हरवा? नहीं, लेकिन में है नहीं अब तो। फिर से बजाओ। है? बाजत है, लेकिन है नहीं। तो हमें दे, हमें दे। हाँ, तो चिल्हरवा रे कहाँ गए? बिगड़ुआ, हाँ? ये बाजत कहाँ रहा, में चिल्हरवे ना है रे। ससुर, अबहीं तो हमका भगाएन है, अब फिर यहाँ आके बैठ गयो। अरे यार, कैसा आदमी है यार, कोनो धंधा नहीं बने देते हमारे यार, हैं? कैसा आदमी है यार, आदमी है, शैतान है यार तू, हैं? तो दिमाग खराब हो गया है, तो धंधा करके तो कोनो दूसरे गाँव में जाके करो, तो हमारे गाँव में मिला है। आज के बाद अगर दिखाई पड़ गए तो दोनों जने, जाने खैर नहीं है।